जवन जवन घास जाम गवा बा। अरे ससुरी हो, कुल बड़ा मुश्किल होत खेती बाड़ी करब। मेड़ ना ससुर, मेड़ा बांध देबे आज। यक्को बूंद पानी न बहे दूसरे खेते में। अरे राम, कौनो अउतो ना ससुर की एकाध फेर धराए दे। का भाई करा? अरे राजू, तू तो जैसे भैंसा हफाता है। अरे तू तो घूमत है, तुम्हें कुछ जनात है ये ना। हियाँ खड़े खड़े जीव दे दिन, जीव निकर गया था। सुबह से देखत है कितना लंबा मेड़ रहा बांध डारे। हम तो राजू आपन रोटोवेटर से मेड़वा जोतवाई खेतवा बैठवाई दे। हाँ सरऊ, पानी इतना महंगा पानी बह गया दूसरे खेते में, दूसरे खेते में बह गया। तो दूसरे खेते में न बह जाए, दूसरे खेतों के पनिया हमरे में आए, ये जानते ना। है, कुछ ना, एकदम में चूतिया चूतिया रहा। कहो। जब मेड़ बांध उठे तो लंबा चौड़ा, एको बूंद न बहे, एको बूंद। कहो भाई, करा ई बतावा। बैठा। बैठब न। तू यार आपन खेतवा डढ़ियावत है, फूंकत है। का फूंकत है? इहो तहार खेत। हाँ। उहो दूसरे खेत। हाँ, ई बात। अपने खेते मकई माटी मेड़े बान्हत है यार। तहार पानी न बहे, लेकिन ओनहु तो फायदा होत बा। कौन उनके फायदा होए? अब ओनहु के पानिये न बहे। यसना बान्हा, आपन खेतवा गोड़ के गहिर कई देता है। अरे यार, पड़ोसी खेतवा में से मटिया लइके और पड़ोसी खेतवा में मेड़वा बान्हा, जौने तहार खेतवा एक हाथ छूट जाए और उनके में एक हाथ मेड़वा बान्ह ही दे। अच्छा, ये काम करी कि आपन मेड़वा एक हाथ काट के और ओकरे में धइ दी मटिया। और का, और उनके में से मटिया खोद खोद मेड़वा धरा। तैं सही बुद्धि बताए। राजू, आपन खेतवा पहिले काहे ना आए है? पहिले काहे ना आए है? पहिले बताओ तो उतना बांध दिन, दू हाथ बढ़ गयो होत हमार, 4 बीघा जमीन बढ़ गयो होत। तो वह तो आज तोहरे बुद्धि ना है ना, आपसे खोद डरावा, उनके में से बांधा। राजू, तू मनई आपन फायदा सोचत, दूसरे के नुकसान हो, उसे ना दिक्कत। तैं सही बताए, अब ऐसे करब हम। हट, हट, तो देख, तो देख, बस, बस देख ते। उनके, हाँ, हाँ, काट ले मेड़वा, काट ले, हाँ, काट के धरा, काट के, हाँ। सही बताई। यार, ठीक है। हाँ? जा सारे, माटी वाटी लाग जात है गोड़वो में, जरा ही देखे आवा, माटी साटी लाग जाए। मार जरैया बैठावे लायक होई गे बा, 4-5 दिन में बैठाई दी। जरैया तैयार होई गे बा, पर साले मौके पे मनइवे ना मिलतेन। दादा राम राम। राम राम। अउ दादा काव करत हा हियाँ? के हियाँ फाट पड़ा राजू, एकदम बगलिया ही आई के। दादा ऐसे जात रहे तुमका देखे, काव करत हा हियाँ? जरैया देखत है, 4-5 दिन में बैठावे लायक होई बा, उहे सोचत है मनई वनई मिलबे ना करतेन। जरैया का कटहर बैठैबे? का होई गे? जरैया लखबे, खेते बारी जात है कब, हाँ? अरे खेते बारी तो आए है। जौने खेतवा में जरैया बैठावे के बा। हाँ। तो का भई? झटकनवा तहार मेड़वा काट के, खेतवा काट के आपन खेत बनाई लेत बा। सही में? और का? चला, चला, आज इहे सोटवा उनके मुँह में हुर देब, और अगवा से डारब, पिछवा से निकारब। जानत है, आपन खेतवा दुई हाथ बढ़ाए लेत बा और कुल मेड़वा काट काट तोहरे खेतवा में धरत बा। चल, चल, चल भाई, चल भाई, चल, चल बता कहाँ बात है? हम कहेन दादा से बताए दे। हाँ, चल, चल, चल भैया, चल, चल। चल भैया, ये चल, चल। जाने दादा। हाँ। हम कहा था, अगर हमार मेड़ केउ काटे होत, हम आज मार दी तो ओकर खपड़ाइन फाट जाए। अरे, वो हमार मेड़ काटे हैं, उनके हम मुड़वे काट देब, मुड़वे काट देब, उनके मुड़वे काट देब। भला बतावा, उनके इतनी बड़ी मजाल, तहार मेड़ काट ली। बतावा, इतनी बड़ी उनके मजाल होई, बतावा, कूद कूद मेड़ काट गए हुए हमार। सही, सही बताई, तहार जियब खाब रहब, उ देख ना सकत, तोहरे खेती बाड़ी बा ना, तोहरे खेती ढेर रही। हाँ, तोहरे अरे दादा ओकरे दादा जौन है, सार चोरकट रहन, चोराए लेहन हमार खेतिवा। अरे दादा ना चोरकट रहे, उहो चोरकट बा। चला सारे का आज ये हुर देब उनके मुँह में। हमरे लड़के बच्चा ना है का? हमरे ना रही। हम बतावत ना रहे, हर साल देखी थे, हर साल तोहर दुई हाथ खेत काटत मेर। तू काहे बतावत ना रहे, काहे बतावत ना रहे? अरे तो हम कहेन, हम का करे बताई, तोहार खेत बाड़ी तो फूकत है और काटत बा, तोहरे आँखी ना देखा, तोहार आँख फूट गया बा, तो हम का करी? आँख फूट गया बा, चला। और चाहे अगर नपाए लेबे ना, ओकरे जमीन में तहार जमीन, ओकरे खेते में तहार खेत, 10 बिस्सा कम से कम फालतू चल भाई, चल भाई, चल भाई, अभी चल, चल। बढ़िया बताए चला गए, नाहीं तो हम तो चूतिए बना रहे, लेकिन क्या है हमार? का, का दा तू का बा? ई का बा? का बा? मेड़ बान्हत है, देखात ना बा? अपने खेतवा से बनवे, हमरे खेतवा में लिया आया है। अरे राजू, हया कुछ ना, ई तहार खेतवा देखा, घास जाम रही, चिक्कन कइ दिया थे, चिक्कन। चिक्कन, अरे! चिक्कन, अरे दादा! चिक्कन। ए दादा, ए! बस ठिकाए ना, मार दे फरुआ कट गया आधे पर से। हाँ? वो देखा, हम आपन तोहार घास जौन रही कुल चिक्कन कइ दीन, इतना कुल, देखा था कितना घास जाम बा तोहार, तोहरा बांध दीन, अपना बांध दीन। मार देतन, मुड़वा कट गया। देखत है, यहाँ है झगड़ा करे। बोले आज ना धाई दे फरुआ से, उधर जाए खोपड़ी सोपड़ी जान ली है। हम अपने में काम करते, तोहरे में ना करते। हम बान्हब मेड़, हम बान्हब मेड़। काहे मेड़ पलटी? हमरा हम कहा थी मारे अजिन, मारे अजिन दादा नाथ मार दिए, बाहर मुड़वे उधर जाए हम। हमसे बोलबी? झगड़ा ना करा दादा, झगड़ा ना करा। देख ले आप। ई देखा, ई बताओ, अपने खेत में बांध दी, आपन मेड़ बांध दी, इन्हों काम करती, इनका सरक पैसा दे चाहिए बुढ़ऊ का, पैसा हमका लग दे, हम काम करते। का झगड़ा करते हैं दादा? दादा हे तोहरे जौन है राजू, का झगड़ा करते हैं? कपड़े फाड़ गए इनके। आए? तो बोला दिन हमरे बीच में। काहे न बोले, काहे झगड़ा करते हैं तुम? या बताओ। हमरे खेत में तो मेड़ बांध है। हम कहा छई, हम कहा छई, ज्यादा, ज्यादा तू आज आके तोहरे तो बोला हम ना। मार, मार दे तुमको। कहा छई। ए दादा, ए दादा, राजू, झगड़ा ना कर, राजू दादा, झगड़ा ना कर। रहा दे यार, झगड़ा ना कर। सुना, देखा केहू केहू खेत ओत न काटा, भाई आपस के मार हम राजू खेत काटे है, हम बताई देखा, दादा, दोनों हमके ये काटे ना है, ये तोरे के हम गलत है ना, और ये झूठ बोलत है, ये झूठ बोलत है। तू हमरे खेते में से जौन घास ना उखाड़ा, बस हमरे खेते में से माटी ले ले, अपने खेते में से माटी ले, सिर्फ माटी ले, इंच ना बढ़ा। अरे हम कहा दादा, ठीक ठाक रहे, नहीं ये नरवत भाई हाँ, झगड़ा ना कर, हम जान लिया। अच्छा, झगड़ा ना करा। ए भैया, इनका लाइक चला, छोड़ा के भागा। ए, झगड़ा ना करा, चला। राजू, गांव देश में झगड़ा कही जात है यार। छोड़ दे, ना छोड़ो। आज सुन ले, आज देख लिया, आज उनका हम कत्ल कराई दे, मर्डर। कैसे? कैसे? छोड़ा, मैं मारे ना जाता, छोड़ा। अरे मारे ना, छोड़ा, छोड़ा। पांचों लड़के के लेके आए भी, हमारे ऊपर फरुआ उठाए हैं। आज इनके कत्ल कराई दे, मर्डर, मर्डर कराई दे, सारे पुलिस थाना कराई दे। ये हमारे खेत में से माटी कैसे ले हैं? सब मर्डर कराई दे, बनते हैं मर्डर। उनके इतनी बड़ी मजाल, इतनी बड़ी मजाल। आज चाहे पांच लड़कियां आई हैं उनके, चाहे 10 लड़कियां, कुल लड़कियां आई हैं। आज सारे चाहे ही मेड़ा सुतावे पड़ जाए, हमारे सारे सबका वलार दे मार के एकदम। वलार देबे, जौन बा मारिस दू तीन लाठी तो मारे दा। अरे एक फरुआ मारे, अरे हाँ। क्या मुड़वे? पुलिस केस भैया ससुर भोगे पड़त। तेल का तनगत उनका है। बहुत, बहुत चढ़ावा, बहुत चढ़ावा आवत। हमरा दिमाग बा, भगवान दे हैं। का चढ़ावत है, बतावत है। आए तो का चार पाँच सोटा मार के चला गए, इतनी बड़ी मजा। हाँ, ये ना तुहन है दे खोपड़िए पड़िए फाड़ के तो हारे खाना की बताओ। आग लगावत है। कहानी कैसे, जब तू देखे रहे, कैसे जान गए हैं? अब हम का जानी कैसे जान गए? हम कैसे जान गए? लेकिन छोड़्या ना, तोहका मारे बा, मारे जरूर आ। मारे तो हम अब्बे आवे आज, अब्बे आई है फिर, और चलते मेड़ा बान्हे पूरा। हाँ। अब जहाँ आई है ना, भाई के, भाई के ऐसे ना, और का? ढाई देव सारन का, और कुल मिलन का। चला, चला, छोड़्या ना लेकिन। छोड़ब ना। जब देखे के होई कॉमेडी, तो देखिया रामू कॉमेडी यूपी 44।